भाई। क्या हुआ हो? खिलावन भाई। क्या हुआ? अरे, का हो? का है? ए बड़का भाई, कहाँ है भौजाई हो? भौजाई हमार कहाँ है? हमार बात सुन लो चैतराम, नशा पत्ती कइ के हमरे द्वारे बाई बंद कर दियो तू। हाँ, हम तोहरे में निघर घट नाई है। हम उनसे मिलबे हन, भौजी हमार, हमार भौजी। एक बात बताओ, का करबो भौजाई का? नहीं, भौजाई से का मतलब है? जवन मामला हुआ हमसे कराओ, हुआ हमार रहता नहीं है तो मेहरुअन से का बतुआबो? जवन बतुआए का हमसे बतुआओ, का बात? वो हमारे लड़का मारा जात रहा तो बहुत मजा लिहिन। बहुत बैठ के मजा लिहिन, बहुत एक से एक बात बोली, हमहू बोली और हमारे लड़को बोली। ए, एक बात बताई दे, सुन लियो, सुन लियो, सुन लियो, हमार बात कही सुनो, मुँह ना बनाऊ। मारे वाला काम कही तोरा झिनकन, मारे के तोहरा झिनकन, मारिन तोहरा मेहरारू, वहाँ हम का करी दुई परानी? का करा हमरा मलकिन? जब लड़का हमार मारा जात रहा तो भौजी का मजा नहीं लेके चाहिए। सबके घरे झगड़ा होत है और सबके घरे लड़के हैं और सबके घर के लड़के अनुवादी होत हैं। तोरे जाते हम घरे अपने ना आई जाई तो मलकिन हमरा कहाँ बैठी रही अपने मुहारे? हाँ, ना बर्दाश्त भा होई तोरे मेहरारू का उनके बैठा था, वही चक्कर में बोल दी रही। हमार तोहार कौन दुश्मनी है बड़का भैया? कौन हमार तोहार हराई है, जौन चलते भौजाई ये मेरे पत कही की? अरे जाओ, जाओ भैया, हम मुँहे नाई लागा चाही थे तोहरे, हम तोहरे मुँहे नाई लागा चाही। तो भौजी का वहाँ मजा ले, कोनो जरूरत नहीं रहे, लेकिन मजा ली नहीं। वह कहे आए हो तू हमसे वरहन लइके, वरहन लइके आए हो तू। मुँह देखो आपन, मुँह देखो। जौने दिन चैतराम मजा लिए शुरू करिए भाई, एक जान लियो, गाँव में न रहबो, रहबो ना गाँव, एक जान लियो। नहीं, का कइ लेबो हो? हाँ, का कइ लेबो? हम गलत जब करे शुरू करबे भाई, तो एक जान लियो, मूड़ पकड़ रोइबो, पछताबो। उजाड़ देबो हो, उजाड़ देबो, निकाल देबो गाँव से। का कहा थो? अरे वो आपन समझ के बोली हुई है, और झिनकन कौनो दुश्मन ना है, ना उनके ना हमार। अपने मेहरारू तू बहुत मुहात हो। हाँ, उनके गलती नहीं मानत हो, ना मानबो तू अपने मेहरारू गलती। हुआ समा हो जाओ तू, और नीक नीक बात कही करे खो तो करो, नहीं तो यही लागे चले जाओ। तू अपने मेहरारू का डरात हो, कह दो कि हम डराई थे, बहुत डरात हो तू। देखो कांपत हो, नहीं कांपत हो तू। अरे जाओ, यह बोलत है हम डराई थे, हम कांपी थे। खूब उछलो कूदो, ए, तोरे उछले कूदे से चैतराम नहीं डरात है। तुसे कुछ कमजोर हन, तुसे कमजोर हन, हाँ, कि तुसे हमार परिवार कमजोर है? खाली दिया हलावे जात हो, गटई हलावे, बस यही हलाओ। मुँह ना बनाओ हमरे सामने, चुप्पे चले जाओ। कहाँ गई है भौजी, बताओ? कहूँ गई है काम से। हाँ, अब तू कहाँ हम बतावत घूमी कि कहाँ गई है? तू का छोड़ के भौजी कहाँ चली गई भैया? ओ हमार भैया। का चाहत हो तू? मलकिन का अपने हमें समझाया है। मलकिन से कहा जो को लड़के के ऊपर हाथ उठाए तो एका जान लो ठीक ना हो। बढ़ाए रहो ऐसे बूथ का पड़िया। हाँ, बढ़ाए रहो। ना खोपड़ी पकड़ रोयो तू तो तू कहो। हम बाप पूत दू जने गाँव छोड़ चला जाब। और जाब तो ऐसा ना जाब, ई नाहीं कि हम बाप पूत चले जाए तो तू गाँव भर सुख के रोटी खाओ। पूरे भाई पटीदार कहे बझाए के तब जाब। जाओ, जाओ, कनऊ लाल का कुछ नहीं कह पावत हो। हाँ, जाओ, लागो उनके मुँहे। हाँ, वो सोटवा लिहा रहा तो सोटवा से दिए लागे। मनई अंदाजिया हो तू, हमरे सीध मनई। भौजाई नहीं मिली नहीं तो ए, आज बता दे भौजाई सब कि कौन मेर देवर होत। हम तुसे कही थे चले जाओ, चले जाओ बस। नहीं उठाए तू अटा अब्बे तोहार अब्बे, जवन गत करब यही द्वारे। हाँ, तू अपने गोड़ा से ना जाइहो अब्बे। हाँ, कोई ना कोई तुका लाद लेके जाई। जाए तो है ये। जाओ। या, अरे देखियो, देखियो, हाँ। नहीं अब्बे ये लपिट के हम गिरियो तो हर कुल नशा उतर जाई। बाकी बात ना करियो। हम तो जाना गवा दतवा। बची गयो। पुरान सजनी हो, पुरान सजनी, मोर पियवा पियक्कड़, पुरान सजनी, मोरा पियवा पियक्कड़, पुरान सजनी। आधी आधी रतिया तक घर ही न आवे, आवे तो गारी पर गारी सुनावे। आधी आधी रतिया तक घर ही न आवे, आवे तो गारी पर गारी सुनावे। अरे कूचे अरे देहिया वे जैसे पिसान सजनी, मोर सैया पियक्कड़ पुरान सजनी, मोर पियवा पियक्कड़ पुरान सजनी। ओ कलौलाल भाई, बड़का भाई, पाए लागी। अरे खुश रहो, खुश रहो, जुग जुग जियो, जब तक जियो, हाँ, बेच बेच पियो। हमका देख के गौनई गावत हो तू बड़का भाई, आ? का समझत हो तू? हम तोहका देख के गौनई नाहीं गावा है। गलत बात आ गई हो। तोहका देख के काहे गौनई गाई? एको रुपया दिहो हमका कि ले जाओ चैतराम, तू खाए पी लियो, एको रुपया आज तक दिहो? तब तू इके कहे वाले आओ? हमका देख के गौनई काहे गायो? फर्जी बात ना करियो। हाँ। यार, या कौनो तोहका देख के गावा है हम? तोहका देख के तो गावा नहीं है। एक बात जान लियो बड़का भाई, अभी तक तोहार बहुत इज्जत किहन है, लेकिन अब ना करब। अब इज्जत तोहार ना करब, अब तोहार हम ऊ हाल करब, तेरे गाँव में कोई नहीं भाई। हम कही थे चैतराम हो, नीक नीक बात कही करो, हम तोहका देख के गौनई नहीं गावा है। अब अगर तोहका लागत है कि तोहका देख के गावा है, तो जौन करे खोए कइ लिहो। हमार तो फौजदारी हो, सब कोई रोक ना पाई। अभी तोहका नीक नीक समझाई थे। हाँ, हम चाहित है कि हमका उठावे के ना पड़े। नहीं, एक बात जान लियो। हाँ, अब भाग के कहूँ लुकावे करबा। हम तब पहले से सुना है, ऐसे गए ना तब सुना है, तू गावत रहो हमका देख देख। खिलावन भाई के गए ना, हुआँ से लौटे तो तूका फिर देखा कि तू गावत हो ये गाना, ये गौनई। हमका देख देख के बंद कर दो भाई। एक बात जान लियो, तोहार दिन अदिन है हो। हाँ, नीक नीक दुकान किहो रहा, हम लोग सोचन हा चार पैसा रोजगार कइ लीनी, चैतराम मजे में होइ जइहैं। तू तीसरे दिन दुकान बंद कइ देत हो, दुइ दिन जौन कमात हो, ओका पी खाइ लेत हो। तूसे का होई हो? हाँ, एक टाइम हम तोहरे बारे में सोची थे, बड़ा चिंता रहत ही हमका तो। हमरे हैं मलकिन, हमरे हैं लड़का का मारिन, मार झाड़ू, मार झाड़ू, कहू के ली। ए चैतराम, ज्यादा हमरे द्वारा फालो झूलो ना। हाँ, झलुआ झूले का जाओ, अपने घरे झूलो जा। अब गौनई न गायो, नहीं गौनई गावे लाग न रहबो, तू न रहबो, का जान लियो। जेका हम नाहीं समझाई पाई थे, तेका ये समझावत है, ये लिए हमरे साथे हमेशा रहत है। और ये समझइहैं जब ना, हे मुन्ना बहुत पिराई। दोबारा जो को हमका देख के तू गौनई गायो भाई, ए भाई, मुँह तो रही लेकिन मुँह से आवाज न निकली, एका जान लियो। तोरे हिम्मत होई तो रोक लियो। दोबारा न गायो, एका जान लियो, अगर दोबारा गायो तो गावे लायक न रहबो। कहूँ भारायो नहीं जात हो तू। हाँ, सबका गोड़ हाथ टूट जात है, तोहार नहीं टूटत है। हाँ, जाओ कहूँ लड़ो भिड़ो, जाओ।